मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, सासू क्या खा के इनको पैदा किया, सासू क्या खा के इनको पैदा किया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। ए बड़की जिज्जी। अरे ललकी, आओ आओ, बैठ। का भवा? नाखून पालिश लगावत हू का जिज्जी? हाँ बहिनी, काम धाम कुल होई गवा रहा, बैठी रहे, हम कहे कि लियावा रच के नाखून पालिश ही लगाई लेई हाथे में। लियावा जिज्जी, हम लगाई देई। रहइ द बहिनी, लगाई लेहे अही। हे जिज्जी, तोहसे एक ठे बात कही? का हो, का बात है? ऊ जिज्जी, हमार मन बहुत पंछात बा, कुछ मन कहत है तीखा चटपटा खाए के। कबहूँ केहू का बहिनी? हाँ जिज्जी, हम पेट से हई। अरे वाह, ई तो बहुत अच्छी बात है। कितना टाइम भवा? 2 महीना बीता बा जिज्जी, और कुछ खाना पीना खवातइ नाई बा, कुछ मनई नाई कहत बाटे खाए पिए के। ई होत बा काव चटकार चटकार पाई जाइत, काव खाई लेइत। इहे जान ला जिज्जी, अब हम तोहसे काव बताई हम। अगर तू कहतू त कुछ बनाइत आज बढ़िया चटपटा चटाकेदार। ए बहिनी, हमसे जिन कहा, घरे के मालकिन हम नाई अही। अम्मा जी अहिन, उन्हीं से जा पूछ ला, ओ जौन कहि देही तौन बनि जाए। हे जिज्जी, इही के मारे त तोहसे कहत अही, तू अम्मा जी के कहा त अम्मा के जान मान जाई। ना बाबा, ना, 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 हम तो बिल्कुल ना जाबू बुढ़िया के लगे आपन जबान खराब करई। अपने बुढ़िया के हाल तो जानतइ करत हू, कौने की तक बाटिन। और जान जाई तो हजार गारी देही। ना भैया ना, तोहार मन बाटे चटकार खाए के तो तू जा, अब बूढ़ा से कहा, अब बताऊ कि हमार ऐसे ऐसे बाटे, हमार खाना खाए के मन नाई कहत बाटे, हमें चटकार खाए के बाटे, जवन खाए के होए आपन बताए दा, बूढ़ा बनवाए देही। और यहाँ धारा के बाटू तब थोड़ो नहियइहीं बूढ़ा, जा। सही में जिज्जी, अम्मा ना नहियइहीं? नाही बहिनी, केथा बिदा नहियइहीं, अबे तू नई नोसर अहू, कई दिन भवा तोहके आए। और तोहका ना नहियइहीं। जा, जा, तू कहबू ना तो जरूर बनवइहीं। ठीक बा जिज्जी, हम जात ही तब। देखा त हमरे घरे दू दू पतोह अहिन, लेकिन का मजाल है अगवारे पछवारे कुछ कार धार कइ लेई। इतनी बड़ी बड़ी घास जामी बा, ई नाई कहत हइन कि आई साफ सुथरा कइ लेई, बनई खाई लेही, माज धोई लेही तो गोनौठे होल जाइत जइहीं। आ एक कामे के नाई हाथ गइन कि बढ़ के कोनो काम कइ लेई। हमहिन करे के पड़े कुल अगवारे पछवारे। मनई आए देखे का कहे कि यहाँ घरे में मनई रहथिन कि शैतान रहथिन। अरे अगवार पछवार ना साफ सुथरा रहे त मनई कैसे कहे, कहिहीं एधन एकदम से फुहरई हन। एधने के कथो के उहे नाई बाटे कि कैसे साफ सुथरा रखे जात है, कैसे कई जात है। हे अम्मा। का? बोला। अम्मा, का करत हू तू? देखत नाई अहू, का करत ही? तोहरे दू दू जनी के रहत में हमें ई कुल करे के पड़त बाटे। अरे अम्मा, तू टेंशन जिन ला, लियावा, लियावा दा हम कह देई। अम्मा हो, तोसे एक ही बात कही? हाँ, कहू। अम्मा हो, हमार बहुत मन पंछात बाटे, हमें उल्टी की नाई होत बाटे, खाना ओना हमसे नाई खवात बा। केथा बिदा? केथा बिदा नाई खवात बाटे? ए, हम देखत नाई अही, चार थरिया लियाई लेत हत गऊ, गोनौठे बैठी रहत हत गऊ, तोहरे सब के समझ में नाई आवत कुछ। अरे नाही अम्मा, हम प्रेग्नेंट हई, हम पेट से हई अम्मा। अच्छा, तो तू पेट से अहू। चला बहिनी, बहुत अच्छी बात है। अम्मा हो, हमार ना कुछ चुटकार खाए के मन कहत रहा। चुटकार? केस चुटकार? घरे में जौन सामान धरा बाटे, दाल भात रोटी भुजिया बनाई के खातू ना चुटकार। जा दाल खूब बढ़िया से फ्राई कई नावा, खाए ला दाल भात। अरे नाही अम्मा, हमार ना बकरा के मटन खाए के मन करत रहा। का कहू? बकरा के मटन खाबू? अरे तोर दिमाग उमाग तो नाई खराब बाटे? 800-900 रुपया किलो बकरा के मटन, हम चली तोहार चुटकार खाए के मन भा बाटे त हम जाई 800-900 रुपया अपन बर्बाद करी? ना ना ना, बिल्कुल ना बने। जा, दाल भात धरा होए, खूब बढ़िया मसालेदार, ओमे मसाला वसाला डाल के खूब बढ़िया फ्राई उराई मार के जा खाए ले चटकार। ना खाब हम, ना खाब ई सब हम। अरे तोहरे पास इतना पैसा नाई बाटे कि तू हमका बिदा मटन मंगाई सका? मटन खाए के मन बाटे हमार। हमरे पैसा नाई बा भैया, जा जा, तोहरे पैसा होए तो जा अपन बनाई खाए ला, लेकिन हमरे पास पैसा नाई बाटे। हमरे मर्जी के खिलाफ केहू जाए ना तो ठीक होबो न करे, बताई देते ही साफ बात। तोहार भतार नाई लिया के देहे बाटे कि हियाँ गाड़ के धरे ही हम जाई लेके आई 800-900 रुपया किलो मटन। आ चली एक्के दाई में इतना पैसा गंवाई देई। तोहार ज्यादा जीभ बाढ़ी बाटे। ए, हमहू से एक लड़का बच्चा पैदा केहे हई, हमहू से केहे हई। तो लेकिन तोहरी की नाई नाई। ला, अपन कुल करा और हम जात ही यहाँ से। अच्छा, त यही के मारे आई रहू तू हमें मस्का लगावे, मस्का पालिश मारे? आई तो रहे यही बिना, लेकिन कौन फायदा भवा, हाँ? कौन फायदा भवा? मनई के अपने पसंद के खाए पिए के चीज न मिले, कौनो चीज अपने मर्जी से कई नाहीं सकत, त का फायदा यह घरे में रहे? चार दिन के जिंदगी आहे, मनई खाए पी के ऐश से रहे, तोहरी की नाई थोड़ो ना इतनी कंजूसई करे। अच्छा चला चला, आई हो तू हमें सिखावे, चला जा। हमार बड़की पतोह आज तक एक जबान नाई उभारे बा हमरे सामने, ये कैसे कुटुर कुटुर लड़त हईन हमसे हो? बुढ़ंचो नहीं त इनका हम बताई था अच्छे से। देखा था कैसे लड़के गई हमसे? घबराए जिन, सिखावाउब मटन हम। अरे ललकी, का भवा? आओ, का कहिन अम्मा? अरे बूढ़ा टूढ़ा अपने आप के समझत हिन का, हाँ? अपने आप के का समझत हिन? ये सोचत हिन कि जवन चाही तवन करही। आज हम बकरा के मटन मंगाए के रहब, हम खाए के रहब, बस हम कुछ नहीं जानित। देखी था कैसे रोकत हिन। अरे बहिनी, का करबू, बैर लेहे कौनो फायदा बा नाई। बतावा हो, कभऊ काल का मन कहत है खाए पिए के, हम इतना चटकार मटन बनाए देब ना जिज्जी कि तू खात रहबू, तोहार अंगुरी चाटत रहबू। हमार मन रहा मटन हांडी खाए के, लेकिन ई बुढ़िया मारे से हमार जीव बिवाए देहेस, हमार मूड पूरा खराब कइके धई देहेस। इतने प्यार से गए है कि सोचे है कि बुढ़िया के जान मान जाई, सोचे कि पेट से हिन मन कहत बाटे खाए के, लार सार चुए लड़िका के, लेकिन ना, ई बुढ़िया ना कहत है दाल भात जा बनाए के खाए ले चुटकाराई। अब तोहइन बतावा जिज्जी, दाल भात खवाए? ई त हम रोज खात ही, रोज खात ही दाल भात। जब हमार मटन हांडी खाए के मन भा बाटई, त हम दाल भात खाए के पेट भरब? अब का करी ललकी, हमहू सभे त कुछ नाई कह सकित। हमरे पास पैसा रखा बाटे, कुल 20, 50, 25 ऐसे मिलाए मिलाए के जोड़ गांठ के हम 500 रुपया धरे अही। आ चलत ही उहीं के बकरा के मटन मंगाउब। हमहू धरे अही 300 रुपया, ऐसे जोड़ गांठ के धरे अही, 300 रुपया बा। हला देत अही, ले जा मंगाई ला, आ मंगाए के बनवा खूब चटकारई। बनवाई के तो हम बनाई देब जिज्जी, लेकिन ई बुढ़िया, ई बुढ़िया तो यहीं रहे, अगर देखे तो बनवाई दे। अरे तू टेंशन काहे लेहे हऊ? आपन बिट्टी अहिन ना, गुठिला बिट्टी। अरे बुढ़िया अपने बिटिया के बहुत बात मानत है, हमार सभे कुछ नाई मानत। अब चला उन्हन के मस्का पानी लगावा जाई, उन्हन से कहा जाई कि अम्मा के कैसो हियाँ से हटावें। और चटाकेदार तो अहिन, खाए के नाम पे ना तो उनके दिमाग बहुत तेज दौड़त है। सोचही खाए के मिले और ओ तब बूढ़ा के यहाँ से हटाए देही, अपना सभे बनाए के खाए पी लेवा जाई। ठीक बा जिज्जी, तब चला ठीक है, रह जा, हम बुलाई थे बिट्टी के। ए गुठला बिट्टी, बिट्टी हो। का भौजी, बुलाऊ का? हाँ बिट्टी, बुलायन तो। अरे बिट्टी, तोहका एक ही खुशखबरी देक बाटई। खुशखबरी? कैसन खुशखबरी? अरे बिट्टी, हम पेट से हई। अच्छा, सही कहत हऊ? हाँ, सही कहत ही। जवन तोहार भतीजा भतीजी जवन आए, ओका लेके खूब उड़ू जमू, खूब गांव भर टहरू, अबे कम टहरत हू ना, खूब घरे घरे टहरू ओका लेके। हाँ भौजी, सही कहत हऊ, हम बच्चा के बहुत खिलाउब अपने। अच्छा बिट्टी, तोहरे भौजी के चटकार खाए के बहुत मन कहत रहा, इनकर मन कहत रहा मटन हंडी खाए के, और अम्मा से गइन पूछे, त अम्मा नहियाई दिहिन है। तब अब हम ओम्मे का कह सकित है? बिट्टी, तू यही कह सकत हू कि अम्मा के कैसो बहलाई फुसलाई के घरे से बहरे भेज दे। एक आध दुई घंटा के कतौ टरक जइही ना, त हम सभे बनाउब इही घरे में, ओकरे बाद तीनों जनी मिल के खाई लेब। अम्मा जानियो न पइही, न जनिही, न बोलिही कुछ। मटन हांडी सुन के हमरे मुँह में पानी आई गवा। हम एक दाई होटले में खाए रहे, हमार सखी हमें खियाए रही, बहुत बढ़िया बना था। हाँ बिट्टी, और हम बहुत टेस्टी बनवई जानी थे, अपने नैहरे हम खूब बनाए खाए अही। अरे हम ऐसे ऐसे घर से नाई अही, खाते पीते घर के लड़की अही, कुल चटाकेदार जीभ चटोरी केहे अही, त कहाँ से हमार जीभ मानई? चला ठीक बा भौजी, तू सभे मसाला वसाला के अपन रेडी करा, तैयारी करा। चलत ही, अम्मा के यहाँ से हटावे के जिम्मेदारी हमार है। ठीक बा बेटी, तू अम्मा के हटावा, यहाँ हम सभे बनाई। अरे अम्मा, त यहाँ का बैठी है? का करी बिटिया, कहाँ जाई? अरे सुरेंद्र के भहैया आए रही, तीन चार रोज होई गवा, तई गए देखे उनका। वो आई गई बाटे? हाँ, ओका तो तीन चार रोज होई गवा आए, जा देखि आओ। हाँ, जाई देखि आई, हम तो जनते ही नाई रहे, नाहीं तो अबले गई होइत। आखिर उहो आए रही हमरे पतोहू के देखे, त हम ओके जाए परबई करे। जात ही वैसे मुँह देखाइयो लिखवाई देबई, और दुल्हनियो देख लेब। हाँ ठीक बा अम्मा, तै जा। अरे ललकी, गजब बढ़िया महकत बाटे तोर मटन हंडी। हाँ भौजी, बहुत टेस्टी महकत बा। मना होत बा कि अबहिनै खाई लेई। अरे जब खाबू ना तब तोहे सभी के पता चले, बहुत टेस्टी बनाइत ह हम मटन हंडी। मटन हंडिये ना, कुल चीजिए हम बहुत टेस्टी बनाइत ह। तू सभी अगर एक दाईं हमरे हाथे के खाबू ना त अंगुरी चाटत रहि जाबू। अम्मा कबहूँ कौनो चीज बनवहिन नाहीं देतिन, नाहीं तो तोहका सभी के रोज रोज एक एक किसिम किसिम के बनाए बनाए खिए, तोहू सभी का याद करतू। हाँ भौजी, खुशबू से तो लगतइ बाटे बहुत टेस्टी होए। अच्छा ललकी, कैसे बनावत है? आई बताओ त, कौन कौन मसाला पड़त है, काऊ काऊ डावत है, कैसे बनवत है, कुल बताओ। अरे बड़की जीजी, पहिले मटन लइला, ओका खूब बढ़िया से धोइला, धोइ के ओकर पानी निकारिला। ओकरे बाद ओका एक ठी बड़वार बर्तने में लइके ओहमे हरदी, मसाला जवन पीसा होई, जैसे अदरक लहसुन के पेस्ट, लाल मिर्ची पाउडर, काश्मीरी मिर्ची पाउडर, हरदी और मसाला वगैरह सब अच्छे से मिलाए के ओमे थोड़ा सा चाहे तो तू दही डाला, चाहे ओइसे रखा। जेका खट्टा पसंद होत है, उ दही रच के डाल लेत है। हम तो दही नाई डाए है, ओइसे मिलाए के ओका ढाँक के धई दा कुछ टाइम खातिर। गरम मसाला में जौन फूल रहत है, ओका, लकड़ी, छोटी इलायची, बड़े इलायची, लवांग, काली मिर्च, जीरा, तेजपत्ता, एधन कुल लइके पहिले हंडी चढ़ाई द चूल्हा पे। ओकरे बाद जब गरम होइ जाए, ओही में सरसों के तेल डाल दे। सरसों के तेल जब लाल होइ जाए, तो ओही में जौन तोहार कुल खड़ा मसाला है, बारी बारी से ओका छोड़ दे। ओकरे बाद जब मसाला होइ जाए, तो ओही में डाल दे पियाज, ओही में पियाज छोड़ दे। पियाज जब हल्का सुनहरा कलर के होइ जाए, तो ई जौन मसाला वसाला कुल मटन में मिलाए के धरे हउ ना, तो उ मटन मिलाए दे। मटन डाल दे, ओकरे बाद खूब बढ़िया से चलाए के ढाँप दे, धीरे धीरे चुरई। ओकरे बाद तोहका जैसे लागे थोड़ा सा मसाला धोए के, जौन पीसा रहत है गरम मसाला वसाला ना, उहे धोए के पानी उही में डाल के हल्का सा बस नून डाल दे, हरदी डाल दे, मरचा डाल दे ऊपर से, काट के धनिया भोहराई दे हरियर। ओकरे बाद कुल चलाई के अच्छे से ढाँक दे। आटा साने रहा, ओकर आरी आरी ओकर लोई लगाई दे आटा के। त आटा जब लगा रहे ना, तो ओमे से भाप निकरी ना पाए, धीरे धीरे उही में ममस के चुरी जाए। आहा, इतना टेस्टी लागत है ना जिज्जी, अब हम तोहसे का बताई। अरे भौजी, तू जैसे बतावत हो, हमका तो वहीं से मुँह में पानी आई गवा। हाँ ललकी, गुठला बिट्टी सही कहत हइन। जब बनावे में इतना टेस्टी लागत बाटे, तो खाए में कितना टेस्टी होए। अरे बहुत टेस्टी होए जिज्जी, बहुत टेस्टी होए। तू सभी एक दिन खाबू ना, तब कहबू तू। अच्छा भौजी, जब से चुरत है, चला एक गाने गाई दा। हाँ बिट्टी, मन तो हमरो कहत बाटे, गावा जिज्जी। ठीक बाटे, गावत ही। सैया संग नहीं